केतना निकारे? 5 लाख। आ एकदम चूतिया क्या है? 5 लाख निकला थे एक दाईं में। कितना निकले, 20,000? हाँ, 20,000 निकाल दे। एक काम करे ना, हाँ? हमरे खाता में ट्रांसफर कर दे। हो, इतनी गर्मी पड़त है, छेड़िए कितना हाफत है। और एकर कही थे, बहतुआ सारे के जाए के चराइ लिया, ओकरा देखे ला चराव ना लिया, एकरा देखे न एकदम खाए ना है कुछ। कतौ अगर हम डोल जाब ना, रच के खियाल ना करती। एक तरह लागत तबीयत ना नीक हमार, पाँच सात दाईं के लैट्रिनो करिया, सरवा पता नहीं। एक काम करी, देखा, इन्हन रचिया ना खाए हैं, नान मनई भूसी फूसी लिया खिया देत है, तब ना। बेटवा के साइड साइड चौंका लिया आगे बैठे। ए सरबिया, सरबिया, अरे राम, पता न कहाँ गबिया। अरे बाप रे, कहाँ रे? राम। का बाबू? राम। ए बाबू, के भुइयां बोठंगा बाटा? देखा, देखा, एका उठाओ मैं। का भा? पेट बहुत चौकत है। दर्द करत बा? हाँ। झरता बा? अरे कुल होत बा। पिरात बा? एका, एका, पहले उठा के बैठा है ससुर। एक तराजू। बाइयां पकड़, यही के बाइयां। नाते कहित बाबू, बुढ़ाई जाए, बारात जिन करा, बारात जिन करा, लेकिन बाबू एक हाथे के जीभ बा। अरे राम रे। एक काम कर। अरे राम। बहुत कस पेट चौकत है। बहुत कस चौकत बा? बहुत कस। गोड़ ओड़ दबाई दे क्या बाबू? गोड़ ओड़ जिन दबा। पाँच सात दाईं आ गई जा चुके। इही के नाते, इही के नाते कहित बाबू हो, बराते जिन जावा करा। नाहीं एक हाथे के जीभ निकारे रहबा और नेवता आ जाए तो तैयार, सजा बजा बस तुरंत बराते तैयार। काल गरहा बरतिये ना? हाँ, गरहे तब ससुर यार गांड फाटत है। नहीं, उठका पुरान करे के लाग बा, दवा के चल। ई बताओ बाबू, एक्कउ आइटम छोड़े रहा? ना, आइटम तो एक्को ना छोड़े रहे। आ, काहे थोड़े थोड़ छोड़बा खाए रहे। भाई? अरे भाई, थोड़ थोड़ कुल खाए रहे, बहुत ना खाए रहे। हाँ, हाँ, थोड़ थोड़ कुल खा, सारे जीव निकर जाए। उ चले, लेकिन गाड़ी ल खाए लिहे, जगह छोड़बा जिन किहे पानी ओनी भरे के। अब करे त इन्हन के चरावे ना लिया गए रहे, देखत है एकदम। अरे, तो सबेरवा लिया गए रहे चरावे, देखत बाटा, या एकदम फूलित बा। ए, यार, राम, लिया चले काम कर डॉक्टरी में, ना जूम में बचे, अब ना बचे। डॉक्टरी रहा जाग जात है, पियर की गोली लेता, जौन गड़ी बात बाटे बंद हो जाए, 1 रुपये के, 10 ससुर है, कथ लिया चल डॉक्टरी में। डॉक्टरी लिया। आए ससुर मर मुरा गया अब ना, अघा गया बा, जाना अघा गया बा। नाहीं मोर बाबू, बाबू अगर तू मर जाबा ना तो हम तो एकदम रार हो जाबा। वही तोहरे बाबू जौन 40,000 पेंशन पावत बाटा, केतना आनंद आवत, घरे बैठे गाड़ी खात बाटी, ऐश करत बाटी, पल्सर लेके टहरत बाटी, दट छेड़ल भी आए बाटी, और उहे तोहार 40,000 रुपये थामे बाटे, नाहीं तो बाबू मर जाबा, हमें कमाए जाए के पड़े, नाहीं तो कहाँ तनी रुपये मिले। देखे कि बलात् पर नेवता तो लेके आवत का? नाही नेवता ना आवत, तेरा ही नेवता पूड़ी खाए के जाबा। अच्छा, अच्छा, मैं फिर लागत से दर्दिया बंद होई गे होए, पेटवा झरब बंद होई गे होए। ना, बहुत कस चुकल लिया, अच्छा। अब बहुत बात दिन बकला लिया, चल पहले हम। नेवता के ना, एक काम कर, चला साइकिल से लिया चले। एक तराजू हरिया ना मो घुमाए के पाद पे आवत, हम बात देता कपरवा पे। ए ससुर हम। ए बाबू, चला ठेलो से लिया चली जा। ए ससुर ठेला ठेली जिन लिया चल, ना तो ऐसे हम मर मुरा जा। एक काम कर, देख, वो कर चार चक्का कैसे? चार चक्का जात बाटा जाना बाबू। मु ठेलो बैठे चला, हवा लो आगे जाना, भर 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 चारों ओर से हवा लागे। एक काम कर, जल्दी से लिया चल, ना जून बजे। अच्छा, कैसे बैठे लिया चल? पिठिया, पिठिया पे लिया चल, पिठिया बैठ चला, पिठिया पे बैठे। पिठिया। बैठे, बैठे, ऐसे बैठे, बैठे पिठिया पे। राइट, बैठे। और वो गोड़वा ऊपर करा। गाड़ी ल खाई ले भाई, ही नाते हाथ। कान हो पकड़ लिया, चल जा रे। ना, ऐसे बैठे, ऐसे पिठिया बैठे, गोड़ो। ए बाबू हो, अरे, तब एक काम किहे जाना, और रज गाड़ी में अंगुरी डारे रहा, जौने पोका जे ना, तुम्हार कपड़ा सपड़ा कुल खराब हो जाए। चल। रे राम, रे राम, कहो बाबू। हाँ। गड़िया ल खाए बाटा राजू भा भैंसिया। अरे राम, चल। चली? चल, चल। कहत बाटी बाबू। हाँ। उहे पोकई डॉक्टर किहाँ चलत बाटी। अरे ससुर, ओकरे सारे किहाँ हम जाब, हम जाब। ए बाबू, ये देखा ना। हम जाब। अब्बे गाड़िया में चट सुई चोंक दे, अब एकदम फट आराम हो जाए। अरे हम ओकरे खींच अपन कर मर मुरा जा, चले, हम लिया चल बढ़िया डॉक्टर। अरे ना, ना, अगर बाबू तू मर गया बा, तब तो मामले गालो, तब चली ओकरे यहाँ झटकू के यहाँ। चल, चल। चला। अरे राम, अरे। अरे राजू बाबू। अरे राम। का भा बाबू? अब हम डॉक्टर न पहुँच पाए, अब ना पहुँच पाए। नाहीं बाबू, अरे मोरे बाबू, ओ, नाहीं बाबू, अरे सारे। बाबू, पीठी पे जल्दी से बैठ जा। पीठी पे हम ना बैठ पाए। ना, बैठे, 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 पीठी पे बाबू। मर मुराई जाबत है। हम ऐसे लिया चल। ऐसे? ना तो पीठी पे हम ऐसे तोड़ देबे, बेचार ना गिरा के। नाहीं बाबू, हे, घोड़ा ये बैठ ले, ऐसे बैठे, बैठ। अच्छा, बैठ, हाँ। अच्छा, अच्छा। ऐसे। अरे बाप रे। ये मोरे राम हो। एक दराजू। ये सरवा अब के ज्यादा तेज गर्मी पड़त बा, अब चापा चाप लगन बा, तब एक तो मरीज ना आवत है। पहिले रहा लगनिया, अभी गर्मी में तुम्हार डॉक्टर एकदम चमक जाए, मरीज एकदम दम पावत ना, बोतल अकल सरो हाथ पे जाए लागे। अब के जाए, अब तो जाने के सब माछी मार मार दिन बीत जाता है। पानी पी ले, पियास लाग बा। अब ए, राजू बाबू, अप्पा, पापा करता, गांड फाटा जा, देख कैसे आवाज निकले है तोहार। बस तो मुड़के लगा रहा, हाथ बन गया है। अरे राम। राज के राजू, हाँ। टाइट रहता, तू तो लड़कवन की ना पहुंच साहब, साहब, तू तोरा हाथ लगा, साहब, साहब, देखा, हाँ। हाँ। अरे, अरे। आओ, बैठे, बैठे। अरे राम, अरे राम। ए साहब, हाँ? हमरे बाबू के ना, हाँ। गड़िया लाइन होइ गई बा। माल तो ठीक बा, ई बतावा, के ही कुछ बोतल ली तू? अरे साहब, गलती होइ गई। देखिए साहब, बाबू कन्हो प्लाज के लेके आवत बाटे ना, बहुत तेज पियास लग गई बाटे। ठीक, ठीक बा। पेट पियास ना? ए राम। अरे साहब, गए रहन बराते, अब गड़िया ले छेना खाए हैं साहब, जान लिए कि आए हैं। अरे का है, बहरवा बैठे ओ, ए बाबू, राजू, हर ये गड़िया ना के पाद से कथा है रे, पादवा तोहरे बा। अरे, टंगी पिरात, खतरनाक। टंगी पिरात। से साहब, हाँ। चार सुई दुनु पटक चौका था। ये हमरे लागे, देख, तो कहीं नाते मारकत रहे, इनकर की हमारे बोल ना, हमार पेट बंद हो गया, हम जात हैं। हम सुई न लगवाए। अरे साहब, राज, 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 हटा राजू। सुई लगावे के। ओ राजू, ए दवाई के पैसे के दे? के दे दवाई के पैसे जो खराब करे? ए बाबू, ए मुँह डाल दे, मुँह, हाँ, मुँह। हाँ, मुँह में यही करे, यही करे। नटैया चाट देता राजू, तू। ए साहब, जा, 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 सुई दे, जा, जा, डॉक्टर जा। कहाँ बना? ए साहब हो, हाँ? तगड़ी दवाई देकर के गांड बंद हो जाए बाबू के। तगड़ी? अब ए साहब, हाँ? अगर जैसे बाबू हमारे मर मुरवा गई है ना, हाँ। हमें बड़ा तकलीफ हो जाए। देखा, सबसे बड़ी लालच हमारे बाबू 40,000 रुपये महीने पावत है पेंशन। अच्छा। वही सबसे ज्यादा लालच हमें बाटे। और बाबू हमरे जानता, ऐसे जियत रहा केहू बरिस। हाँ ससुर, तोहई वही पैसों के लालच ये क्या? अब हम जल्दी ही महाराज। हाँ। अरे नाय, नाय बाबू, तू मारा अच्छा, नहीं। दवाई देत है। दवाई दे दे। एका देत है, रामो। दिन भर में तीन चार बार पिए, पेट ठंडा रहे। अच्छा। हाँ। अरे साहब, उठा एका कुल देत है, लिख दे होता 70 खाली। एक हजार की बात हमारे राम हो जो। ई दवाई पर ने सुबह खिया, गरम पानी के। गरम पानी के? हाँ। ठीक है। ला। ए साहब, हाँ? एक आध टानिस ओनिस दे देता। टानिस? जौने बाबू को हमरे वो मोटा, रज मोटा जाता। हाँ, लाई, आई टानिस लाई जा। पीहे एक जाम ना, तो अति कुल आ जाए। तो अति आ जाए, घोड़ा के ना दौड़े लगे हैं। और का? ए बाबू, के रुपये फंसा है? वो 600 रुपये। 600? अरे भाई, का दवाई क्या देता, हम खा ले, दिगरा मार, बचे ना। ए साहब, हाँ? एक खुराक दवाई दे दे, इसका आराम हो जाए बाबू को। एक मिनट। ला। खाए, खाए, आराम हो जाए। हाँ। कहिए कि यहाँ रहे राज देखा। असल बात साहब ना, गाड़िए बही जात, पानी कम हो जात बा। हाँ। ना आराम होत लिया आती ना बोतल लटका दी, बोतल। ए बाबू, बोतला लगवाए लेता ना। ना, ना, बोतल ओतल हम ना लगवाए। के 1 घंटा रहे ही। ना आराम होता भी लगा दे। ठीक, पैसे दे। ए साहब, आलवा लगा के चेक ओक कइ लियो, तेरे कतौ कुछ जाम हो। अरे राजू, ये डॉक्टर ओक्टर के कुछ जानकारी फनकारी बा, तो को क्या हरकत है, इनके ये जाम हो ना। अरे तू का काका? एकदम बेकार मनई है। नहीं, ठीक बा। कुल ठीक, खाली इनका पेटे गड़बड़ान बा। असल बात साहब, गड़ियल खात है ना। ए साहब, इनका काव खियाओ, खिचड़ी? पेटहा खात है। का तो साहब, इनका काव खियाओ? खियाओ क्या? इनका मसाला बाजन खियाया, मसाला वाला चीज। हाँ। स्वाद है, जैसे हरियर सब्जी हो, ये कुल अब पलकी वलकी, ये कुल खियाया। अच्छा। करैला और साहब, तब मसला ना खाब को? मुर्गा उर्गा तो एकदम ना है। एकदम ना है? नहीं। सही कहा था साहब। साहब, मतलब अब बराते राते जा जिन दिखे, ना तो जीभ एक हाथन के लिए मारे। मीठा उठा खाए सकी थे, छेना हो ना? नहीं, मीठे चीज नहीं। हाँ? तो कहीं ना दे के तनके की मार बोल ना। अरे तो यार सही बताओ धन डॉक्टर साहब की तोका खाली सही ना, कुल अनपढ़ हा राजू तू एकदम। ए बाबू। राजू तू पूरा एकदम बाबू। कैसे जिए हम ना ए बाबू। बात है पैसो दे के 600 रुपये। पैसवा? पैसा तो हम लेना है। रुको तब भेज देत है ऑनलाइन। ऑनलाइन कर दे। तो राजू ने तो भेज दिए थे। ये साहब चेक कर लिया। हाँ, हाँ, मोबाइल चार्जिंग पर देख ले भाई। चला, आराम बा बाबू कुछ? हाँ, हाँ, चल, जा, चल, जा, चल। आज सब्जी खाए, आराम हो जाए। बैठा ले, कनो कैसे ना, चला? कनो दिन बैठा, चल, चला, चला, आराम हो जाए, दवाई खाए। चले, देख, मोबाइल लगा रहे हैं, चार्ज होइए। अब ना बचा। बाबू, ए बाबू, आराम तो नाहीं बे, दवाई खा, आराम तो कहाँ होई बे। का कर, अब हमें लिया चल बड़वा डॉक्टर का। कहाँ तो रहे डॉक्टर साहब, दो सुई लगाई दे गाड़ी में तो सही होई, सुई लगवा नाहीं दी है। एक काम कर, पैसे कौड़ी व्यवस्था करवा लिया चल। अब ना बचा। बचबा ना? अरे, और, ज्यादा दर्द ही बढ़ गया बाबू। बहुत, बहुत तेज, बहुत तेज। ए बाबू, ए बाबू, एक काम करे जाना, सोई जाना। सो जा यार, गाल मार फटा जाता और सोई जाए हम। हमरे बहुत, हम रात घबराहट में जाते, काम कर, हम लिया चल। आँखों को नहीं जात बा? हाँ, हमरे बहुत घबराहट होता है। हाँ। अब ले दूसर कोनो लड़के होते ना, अपने बाप लिया चला गए होते, लेकिन नहीं ससुर खाली मर गया ससुर, तब यही जहाँ साइड को पेंसिल ले बना, पता लागे। सोच, सोच बाबू, बाबू सोच। देख, ससुर यार, पेट हमार चौकत हम सो जा, कैसे घुमाए लागे रे? अच्छा, शांत रहा, शांत रहा। पहले फोन कर ले, हाँ। और पैसे निकाल ले, नंबर चलिए, ये खाता वो जो पैसे वो हम कागज बनवा दे करे। हेलो, हाँ चंटू भैया, एक काम करा करता भैया रे, जल्दी चलाओ तो हमरे घर पैसे निकाले के रहा हो। अरे मोर भाई जल्दी चलाओ, बहुत भीड़ बा। अरे यार 10 मिनट में चलाओ भाई, बल्कु ले लिए तेल पानी का अपन जाना। हाँ हमरे बाबू बहुत तेज तबीयत खराब बाटे। हाँ ठीक ठीक बाबा। हाँ। का बाबू? ए बाबू, ए बाबू। आराम ना होत बा? ना, रच के ना होता। चली तब लिया आई जौनपुर? हाँ, चल, चल, चल लिया के। रुको बाबू, आवत पैसो निकाल ले, मारी ओर की आवत बाबू, बड़ा कागज लगावे के पड़े जाना, कतौ मृत्यु प्रमाण पत्र लगावे के पड़े, ओकरे बाद। देखा, देखा, का ससुर पैसवा के परी बा। बैंक मैनेजर कहिया जे भाई है सब लिया जाओ, जे बहिन है सब लिया जावा। अब बाबू बाटन भाई के बम्बई, अब बहिनी वहिनी के बाटन ना, पैसो निकलवा के हम ले लेत बाटिन, मारा जावत माल कौनो दिक्कत बा। लेकिन एक बार साहब बाबू मारा दिन ना आए, द्वार पेंशनिये कैसे आए? अब द्वार पेंशनिये ना आए बाबू ना, तो हम तो खाए भी दे मरे जागा। अरे एक तो बेचारू जल्दी बहुत आया बाबू, मने कार पूरत बाटे ने। रुक जा बाबू, बस भाई। आवा भाई, आवा, जल्दी आवा, जल्दी आवा भाई, जल्दी आवा। आइए। हाँ, का हो? अरे बाबू, हमें जल्दी से करा यार, पैसे निकाला। 1 मिनट रुक जा। बाबू, आधारवा कहाँ बाटे? आधार कार्ड निकाल रहा है। अरे, हमरे याद बाटे यार, उसे हाँ? हमरे याद बाटे नंबर। अरे हाँ, इनका ससुर की याद ही नहीं, जा सकता निकाला थे ना। बतावा जल्दी, रुको रहा। बतावा। 9986। 9986। और 84। 84। 00। हाँ। 66। हाँ। 72। हाँ। 22। 12 अंक होइ ना? हाँ। ए बाबू, फैलावा। ए, आए, अठो। हाँ, अठो लगावा। हट, हट, सरकार का अठो लगावा यार। हमार जीव जात बा, ससुर अगर जियत रहा, कहीं केतना पेंसिल आए। और ससुर अंगूठा लगा, इनका पैसे राजू, हम यही भी नहीं बुलाए, हाँ? लगवावा, उठा, पैसे निकाला, फोन आज हम जाए। अरे, रुको ना यार, पटरी आओ। ए बाबू, अब बाहर ले चलत, जौन भर्ती कराओ, तो पैसे ना लागे। हाथ लागे वो निकले, पहले लिया चल भाई। अरे, बिना पैसे काउंटर जमा करबो, ससुर पैसे अकेला ही बैठा है, वो गप कमाए, चाहे आग मुँह तो चाहे पानी। दा बाबू, उठो, दा, उठो। जल्दी यार, लगवावा। एक काम करेगा ना, 5 लाख निकाल, 5 लाख। दबा भाई। 5 लाख, 5 लाख। हाँ, छोड़ा, छोड़ा। आदमी तो चाहे का भाव होई गया? अरे, लग गया, उठो, निकाल के पैसे पर। केना निकाले? 5 लाख। आ, एकदम चूतिया क्या है? 5 लाख निकाला थे एक दाई में। कितना निकले? 20,000? हाँ, 20,000 निकाल दे। एक काम करे ना, हाँ? हमरे खाता में ट्रांसफर कर दे, हम खाता नंबर बताओ बस। बताओ जल्दी, जल्दी। जल्दी लिया चल। 3999। हाँ, हाँ। 3902। हाँ। 01। हाँ। 00। हाँ। 55। हाँ। 786। हाँ, हो गया। वो ट्रांसफर कर दे। 5 लाख? हाँ, 5 लाख ट्रांसफर कर। कितना बचत अबे है? अबे तो 20,000 में ना। हाँ, हाँ, एक काम करा, हाँ? 10,000 800 निकाल, फट निकाल। रुको ना, एक भेज दे। भेज दे, भेज दे। आराम ना होत बाबू। रच के वहाँ ससुर लिया के चला, ना लगा हुआ है उस पर? हाँ, लगा। ए बाबू, लगाइए। सही से लाग ना या उठो, फेल होई, फेल होई। लाग ना। फेल होई बाबू। राजू, अल्लाह करे है। तो हमारे रहता है यार, कहाँ पे तेल के पैसे देते हैं? अच्छा, ठीक, ठीक है। लग जाए। अरे ससुर धीरे से बाबा। ला तू 10,000 आपन। ले। ला 10,000 बटवे। इतना भाई, 10,000 हाँ, इतने जमा करे उसी तरह। ए बाबू, चला, चला जौनपुर लिया चले। कहो राजू, देवन पैसे तो तेल वाल के। चल, 5 एक बात सुना। हाँ? पता न चले का 5 लाख रुपये बाबू खाता से निकाल हम अपने खाता में जमा कर ले। एकदम ना पता चले। जाना, ये 10,000 जाने से। अब बहुत तबीयत बहुत खराब है, जल्दी लिया चला। 100 रुपये लग तेल भरा लेके फट ले। ठीक है, खाओ मत। हम जात है। जा, दे राम। अब फोर व्हीलर वो बुक किया है। रुको बाबू, फोनो कर दी। ए, ससुर। हाँ, बोला दाई। हाँ भैया जय राम, हम कहे तोहार स्कॉर्पियो खाली बा, खाली बा? ए भैया भेज देता, हमरे दुहरिये सड़की पे लेके हम बाबू को लिया के आओ बाटी भाई, जल्दी करा। यहीं आए हैं प्रधान की यहाँ। अरे प्रधान का अगुआ हमार घर है यार, लेके आओ जल्दी से। ठीक, ठीक, हम बाबू को लिया के आओ थे बाबू। चलो स्कॉर्पियो मिल के जा रहे हैं, प्रधान की यहाँ आए रहे हैं ना, और कहा थे सड़की पे लेके आओ तो चला। हाँ, हाँ, हाँ। आरामो बा कुछ बाबू? नहीं, रचके में आराम बा, रचके में। तो का कहा थे सारे खींच लिया, चल। हाँ, अबले को ओकरे खींच लिया, अबले खा, पता ना, अनारस अनारस पहुंच गयो है। कोरा ले चली, कोरा, चला, चला बा। अरे, हम पेट में फूट गया, पानी वाली भर लेना, पेट में फूट गया। हाँ, ले ले।